घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जाबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जाबै। सास के सेवा करबै, ससुर सेवा करबै। सास सेवा करबै, ससुर सेवा करबै। तीरथ करै बाहर ना जाबै। घरही मा मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जाबै। घरही का मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। तो कैसे हो बहिनी, भैया, बाबू लोग, सब जने ठीक ठाक हो? देखा, हम आज बनाए रहेन वो जौन घुइयां के अरबी, अरबी कहा जौन घुइयां, घुइयां का पत्ता के वही सेंढ़ा बनाए रहेन, सेंढ़ा। अब आपो लोग आ जाए, सबका खवाई द्याबै, सेंढ़ा बनाए रहेन। बड़कई जिज्जी कहाँ हो? अरे का भवा रे, काहे खातिन, काहे रोवत? अच्छा बैठ जा, बैठ जा, पहले बैठ, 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 बैठ। देख बैठ जा, चुपा रहा, चुपा रहा, पहले चुपा रहा, चुपा रहा, पहले बैठ। पानी लाई तोहका पिया खातिन? नहीं बड़कई जिज्जी, पानी ना चाहिए। चल बैठ के बात करी। अच्छा बैठ, बैठ, का समस्या, बैठ। हाँ, का बात है? झरोखे कुछ कहिन का? काहे रोवत, मारिन वारिन का? अरे बड़कई जिज्जी का बताई, मारिन नहीं, रोज मारत, रोज झगड़ा लड़ाई करत ही, रोज, रोज। काहे खातिर आखिर लड़ाई झगड़ा करत, का बात होई गए? बात बता अच्छा, तुम्हार दुई जने में काहे खातिर आखिर रोज लड़ाई होत? का कही बड़कई जिज्जी, का बताई, टहल बूत से आई है, घर का एक तो सारा काम धंधा करो, अब बूढ़ी वक्त हमरे जनतू है कतना करकचिनी है, दिन भर करकच लगाए रहत है, और दिन भर काम धंधा करो, थकी हारी रहो, कबो पीरा बीथा ना समझिए, ना बुखार समझिए, ना आजार समझिए, और आई है तो बस उनके कही हमार जुर्राब उतारो, हमार जूता उतारो, हमार जौन है कि एक गिलास पानी लाए के दियो, हमका हाथे में सब कुछ, हाथे में तौलिया लाए के दियो, उनका सब हाथे में, एक काम मजाल छुई लिए कि अपने हाथे कर लिए। और दिन भर हम ऐसन घर में अत्ता काम धंधा देखत हुए, खेती पाती 5-10 बीघा वही मा करव, घर मा करव, काव काव आखिर हम अकेले कर ले। अब बूढ़ा ऊपर से करकचू मचाए रहती। अरे बताओ, खैर अत्ता तो बनता है, अब झरोखे टहल बूत करके बाहर से ही है, आ तुम घर का करिहो तो घर का करैयन का नाव थोड़े रहत है। ए बहिनी, आप लोग बताओ, घर के मुर्गी दाल बराबर। घर मा चाहे जतना टहल बूत बहिनी घर का काम धंधा कर ली, वही के कौनो नाव निहारा आ कौनो गिनती नहीं होत। आ जब मनई दुई पैसा बाहर से कमाए आई, तो वही के बहुत नाव निहारा, बहुत गिनती होत। घर मा चाहे वह मनई से दुई भरी हम मेहनत कर लई, कौनो गिनती नहीं होत बहिनी। बड़कई जिज्जी, बस अब हम कुछ, हम फैसला कर ली ना, हम ना रहबै, छोड़ी छुट्टा करवाए लिए, हम अपने मइके में रहबै, रहे जाए। अब लड़िका बच्चा नहीं ना बहिन, तो हमार साला वह बियाह नहीं भई, तब बहिन ई हाल है। लड़िका बच्चा होई जइहे तो का होई, हम ना रहबै। बस बड़कई जिज्जी, बस अब हम जाब ना वही घर ही खातिर नहीं आए, हमार फैसला करवाई दियो। फैसला तक का बात पहुँची गए। अरे छोटी मोटी लड़ाई में बहिनी फैसला फैसली नहीं करवावा जात बिना मतलब का। पहले चुपा रहो, अच्छा तुम रोब बंद करो, रोब बंद करो। देखो हम एक दवाई लान है बाबा के यहाँ से। बताओ, पहले ई बताओ कि अगर तुम लड़ाई झगड़ा तुम्हारे घर में न रहुए, सुकून शांति से अगर दुई जने रहो, तब तो रह पइहो, लड़ाई झगड़ा न करिहे झरोखे भैया तब। बस बड़कई जिज्जी कुछ बोला ही ना, बुढ़िया ऊपर से करकच मचाए रहा दिन भर। का करी बड़कई जिज्जी, हम बहुत बहुत उबियाई गए घर से, हम का करी? बूढ़ा का अलग बिलग कर दीन, अलग कोठरी उनका दे दीन, खाली चाह नाश्ता खाना पानी कोठरी में दे आइत, और उनके कपड़ा लत्ता फींच देइत। मगर अब झरोखे भैया तुम्हें देवर चिल्लावा करत तो का करी, कहाँ तक का सहन करी हम? शादी बियाह भवा एका मतलब थोड़ा है कि जौन है कि एक गिलास पानी न लइके पीहे, कि हमहू तो घर में काम धंधा करी दिन भरी, आवत तो बस शुरू होई जात कर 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 कर, वो बूढ़ा अपन उबवाए रहती हुई अपन शुरू होई जात। बड़कई जिज्जी कौने दवाई के बात करतू रही, ये बताओ पहले। अगर हमरे घर में शांति बनी रही तब तो हम रहबे नहीं, हम छोड़ी छुट्टा करवावा चाहित, अपने अम्मा बाबू को बुलाई ले, फैसला करवाई दे अब। अच्छा चुपाए रहा, चुपाए रहा, देखो हम तुमका एक बढ़िया दवाई बाबा के यहाँ से लाए ना, वह दवाई लाए के दे, तुम खाली मुश्किल से वह 15 दिन जौन जौन नियम करी कही, वह खाली मुश्किल से 15 दिन खाए लियो, वही के बाद सब तुम्हारे घर में सब ठीक हो जाए, शांति हो जाए। अगर तुम्हारे का दवा वह असर करत है तब तो तुम रहो, नहीं फैसला कर ली हमारी तरफ से, जाओ तुम अपने मइके में सुखी संपत्ति से रहो जाए, फिर हम कुछ ना कहबे। लेकिन एक बार हमार जौन दवाई है वह दवाई खाली खाए के देखो तुम, असर करी तब तो ठीक है, फिर आए हमका 15 दिन बाद आए मिले आए हमसे। जल्दी लइके आ बड़कई जिज्जी, हम जाई घर का। आज से हम दवाई खाबे, चाहे जत्ते रुपया वा दवाई के लगिहैं हम द्याब, लेकिन हमका दवाई वा दई दियो। अच्छा तुम हमें रसोइया लगे बैठी रहो, अब्बई हम लइके आइत है जल्दी से। का करी बहिनी, ये बीत का मनसवा दहिजरा क पूत कहूँ का ना मिले। बहुत हरामी हमार मनसवा, बहुत हरामी। बियाह कर लीस त हमका नौकरानी समझ लीस, नौकरानी। काहे हम करी, घरहू करी, उनकी अम्मा बप्पा ख्याल रखी, सबका ख्याल रखी, ऊपर से मारे। ना करबै हमहू बहिनी। अगर ये दवाई कौनो असर ना करी बड़कई जिज्जी के, छोड़ी छुट्टा कराई लेबै। हमरे घर मा बहिनी शांति तो हइये नहीं ना। लिया यही में दवाई है, दुई घूंट सबेरे, दुई घूंट शाम का। जब तुम्हरे मतलब मनसवा झरोखे भैया, जब टहल बूत से आवे अपने काम धंधा से, तब दुई घूंट, दुई बूंद पी लिहो ढक्कन खोल के। और 1 घंटा तक का तुम उनसे कुछ बोले ना, मौन व्रत रहे के पड़ी, तब दवाई असर करी। 1 घंटा कुछ बोले ना, उसके बाद 1 घंटा बाद बोलियो जौन बोले के होए। 15 दिन तक का यह दवाई पियो, असर करत तो ठीक है, नहीं तो फैसला कर लियो हमरी तरफ से। हमहिन बियाह करवाना है, तुम्हारा फैसला करवा देबै, कौनो टेंशन नहीं। लेकिन यह 15 दिन नियम के अनुसार पी के देखो, अगर तुम्हें घर में सुख शांति बनी रहत है और सुखी से अच्छे से सब जने रहत, तब तो ठीक, नहीं हम फैसला करवाए देबै। ठीक है बड़कई जिज्जी, जौनी तना कहतू वही तना हम दुई बूंद पी के और 1 घंटा तक का ना बोलबै। उसके बाद तो बोली सकित है, बोली सकित है ना? हाँ हाँ, वही की बात, जतना बोला के होए वतना बोलो। जाओ हाली से, अब काल से यह नियम शुरू कर दिहा। आजकल का बताई, घर घर का वह लीला। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। का लागत बहिनी, इनकी शकल से तो देख के लागत कि सब कुछ इनके घर में ठीक होइगा होई। हाँ बताओ, अरे झरोखे के दुलहिन, अरे बताओ का हाल चाल, 15 दिन बाद ही आई घरे, का हाल चाल है, का फैसला करे हो? अरे बड़कई जिज्जी का बताई, जस कहे रहे नियम अनुसार वैसे ही दुई बूंद दुई बूंद पीत रहन दवाई, 1 घंटा मौन रखित रहन जब आए जात रहे हमरे पति, जब आए जात रहे हमरे मनसवा ड्यूटी पर से, तो 1 घंटा जैसे ना आवे चट्ट से पानी दई, पूरा काम करी, जौन जौन कहे करी, जैसे जैसे कहे रहे, और जौन है कि दवाई पी लई। और धीरे धीरे बड़कई जिज्जी यह दवाई तो असर करिए काम। हमरे घर में यतनी शांति, यतनी शांति हुए लागी। अब हमरे मनसवा तब कुछ बोलती नहीं, नहीं ऐसे वहू कर कराए, सासो कर कराए। अब दुई जने ना ससुर कऊ कुछ नहीं बोलत है। अब वो पंचे हमका कहती सुधरी गई, हम उनका कहती सुधरी गए। सब राजी खुशी से रहे लाग बड़कई जिज्जी। अब हम तो छोड़ी छुट्टा ना करउबै, बहुत काम के दवाई बड़कई जिज्जी। आउ दई दियो, ये खातिन डेबिया लायन है कि 15 दिन बाद ये होइगे खतम, आउ यही में दवाई भर दियो, तो खाबै, हमरे घर में शांति बनी रही, यही तना मौन व्रत रहबै 1 घंटा। अउ हमरे जौन है मनसवो कुछ नहीं बोलती, बहुत प्रेम से रहत ही हमका, बहुत प्यार करे लागे अब। जौन है कि अब तो जौन जौन चीज मंगाई सब लइके आवत है। हमहू कुल धंधा नियम अनुसार जस बताए रहे, 1 घंटा मौन व्रत धारण रहा करो उनके सामने, तो वह करी रहे। अब बड़कई जिज्जी बहुत शांति हमरे घर में बहुत। तो दवाई और लिहे आयु? अरे वह दवाई तुम्हरे घर में है, का बताई तुमका, वह दवाई दवाई ना रही, वह तो एक पानी है भर के वह डेबिया में दई दीने रहा, खाली तुम्हरे मन का बहम आए रहा, बहम, दवाई ना रही, खाली पानी। मेन दवाई तो है मनसवा के सामने, अगर मनसवा कुछ कहे तो वही का काम करो टेम पर, और वही के सामने ज्यादा चपड़ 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 जबान ना चलाओ। जबान चलइहो तब घर में कलेश रोज होई, लड़ाई झगड़ा होई है, आ छोड़ी छुट्टा का नंबर तो रोजे आ जाई। जानतू, मेन खाली दवाई तुम्हार मौन व्रत रही। तुमका खाली हम झूठिन का कही दीना के दवाई है तो तुम मान लिहो। अब मौन व्रत होई के वही तना काम धंधा करे, यही खातिर तुम्हरे घर में कलेश अब नहीं हुआ तो शांति बनी रहत। तब दवाई वाई कौनो जरूरत नहीं, यही तना रोज रहवा करो अपने घर में। मनसवा के सामने ज्यादा चपड़ चपड़ ना करा करो, रोज शांति बनी रही, रोज खुश से रहिहो सब जने। मने बड़कई जिज्जी, ये दवाई ना रही, हम जानी ये दवाई आए। अरे पानी न पिए त अपने घर का ही न पी लई। वैसे बड़कई जिज्जी चाहे जौन हुए, लेकिन चलो पानी न सही, दवाई मान के ही का अपने नियम अनुसार करें न, काम धंधा सब कुछ वही तना, तो हमरे घर में शांति तो बनी रही। कुछ नहीं बड़कई जिज्जी, हम पानी भर के तुम दे दियो, हम दवाई मान लेबै। यही तना हमरे घर में शांति चाहिए हमका बस। देखे बहिनी, पानी का दवाई मान के इनके घर में शांति बनी रही। खाली यत्ती बात कही दी ना कि दुई बूंद संझक पी लियो, शाम का मनसवा आवे तो जैसन पी लियो, जौन जौन कहे मनसवा वह वह करो, और 1 घंटा मौन रहो, ज्यादा बोलो ना, 1 घंटा बाद ही बोलो, यह दवाई पी के 1 घंटा ना बोलो। जब बोलबे ना करियो बहिनी तो मनसवा कतना चिल्लाई, जब एक दिन थकी जाई तो वहू का अपनी गलती का एहसास हो जाए, वह सोची कि जाना हमारी गलती है। तो फिर दुई जने सुधर जइहें, यहू सुधर गए, वहू सुधर गए, रिश्ता बची गए इनके घर का। तो बहनी, आप लोग का वीडियो कैसी लागे, एमा सीख का मिली, कमेंट करके आप लोग जरूर बतायो। और दिव्या आरबीएल चैनल नाम हमारे चैनल का, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। तो यही बात पर बहिनी होइ जाए, घरहिन का जब मंदिर समझो, घरहिन का मंदिर बनाए लियो, बाहर जाए के जरूरत ही नहीं। घर का स्वर्ग, घर मा खुदे मंदिर स्वर्ग दिखाए लागी, सारे तीर्थ स्थान दिखाए लागी हैं। हाँ बहिनी, घरहिउ मा, घरहिउ का, घरहिउ का मंदिर बनवउबे, घरहिउ का मंदिर बनउबे, तीरथ करे बाहर ना जाबे। तो आप लोगन का सबका बहिनी भैया होरे बाबू लोग जत्ते जने हो, पूरी वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।